रच के लहसुन निकोल ले, चखे आम, एकर बाबू लियाए रहे, बनाइ दी गुरमा। रच के दोपहर में खाए साए चाहत है। रच के चुटकार रहा तो खवाए जात, वैसे खवाबो नाहीं करत, सुलगावे जाए। उखर पड़े आए, का करी, जियरा उबियाए जात है। कौनो चीज रच के तीत मीठ रहत है त खवाए जात है, ऐसे खवात नाहीं, सुलगावना गाड़ा। अरे राम, आम फरा त खूब होए हमरे नैहरे। इनके बाबू कहिए कहत ही जाता ओकर बाबू लाई अउता आम। कहाँ दिल जानी, जब ससुरार अब छूट गई, बुढ़ाए सुढ़ाए गए त का जाई? अब बुढ़ाए दाएं मनई ससुरारी ना जातई का? नवा जाहिल जवान रहा त नीक लागत रहा, खूब जात रहा। अब तोहरे का होई गया ससुरारी जात गई? हमार मना कहत है, हम ही कही लियाए के चलई हमई तब। काकी, पा लगी। आए नीके रहा बेटी, ननद बैठा। ननद कह दी है, बिटिया हऊ। बिसहत बहने दिमाग काम ना कर हाँ, त हमरो काम ना करत हो, घर का काम बाटे। हमरे भौजी के लड़किया बाबा सोहर गावत बा। बड़की जनी के? हाँ। अच्छा। चला बहनी, बहुत दिन बाद भगवान सुना, जना पत्थरे डूब जाम बाटे। अच्छा, और सब बा भले? हाँ, और सब भले बा। कहिया आऊ है? आए है एक हफ्ता के। जानू बहनी, चला भले बाटे, भगवान जना पत्थरे डूब जमाए हैं। यह बहनी, हमरे ओकर बाबू आम लाई आए, टिकोरा बीन के, जानू। हम कहा, ये ले सुनवा निकोल ले, रसे गुरम्मा बनाई दी, दोपहर में खाए सारे बहनी। हाँ, अच्छा लागत है। अच्छा लागत है, अच्छे चुटकार रहत है। चला ठीक बा, आऊ, काहे ना आऊ गावे। तई जल्दिए आया। आऊ बहिनी, काहे ना आऊ? काहे से छठी उठी बाटे, फिर हो जाई त गावे के रही सजवा के। आऊ बहिनी, त हॉस्पिटल में भवा लड़कवा कि घर है? नाही, घर ही भवा। अच्छा, घर ही। हाँ। चला बहिनी, सबे न हमारे काम बाटे के साफ सफाई। हाँ, हाँ, हमारे तो बहिनी दू जनी बाइन जना, जैसे बज्जर परा बाटे, जानो, ना नहीं कौनो गदेली गदेला, ना नहीं कौनो गदेली गदेला। अरे, तो कौनो डॉक्टर के दिखा दे। अरे बहिनी, डॉक्टर कहत हूँ, मारे ओझा, वैद, देखे, अरे हम मदारी देखावे, ओका देखाए, जानो बहिनी, कुल कई के अघाई गए, जानो, लेकिन जैसे ओकरे कुछ समझ में नहीं आवत, जानो, गदेली गदेला नहीं है हमरे, हमारा दादी कहे के बड़ा मन कहा था, तो हमारे दादी कहे, हमारे लतिया गदेली गदेला होते, जब नहीं है तो के कहे, जानो। हाँ। तब चला बहिनी, आओ। अच्छा काकी, हम चली, अब घरवा काम बाटे। चला, चला बहिनी, है निकोले है लिए सुन। हाँ, ठीक। और अब मोरस के फाड़ ले, पूरा मुँह बने ले बहिनी, तू रोटी खाए ले, गावे परे करे जा पले जानो। तब, अरे राम को, ला चल खाई दे। हाँ, बतावा ला, गोड़ फैलाए फैलाए ओलरत गई हैं। बोलाई ये का खर कही, आय, आय हम सबके घरे गावे बजावे जात हई, आय, और सबके घरे बिटिया बेटवा होता है, हमरे घरे का बज्जर परा बाटे, रहा बोलाई, ऐसे ना केहू समझ में आई, आय, कह दे पूरा मुँह बनाई दे ही लगे कहे बहु करी हमें आज। ए दुलहिन, बड़की, ए बड़की, देखा, नींद मारत अहिन जैसे बहिर भई हैं जाना। ए बड़की! का हा? करे है, दिन भर सोवत है, रात भर सोवत है, ओरात नाई? का बे मम्मी, काहे का बा चिल्लात? मम्मी? हला हे लियाई है, लहसुन निकोले है, तोर बाबू आम लियाई है। गुरम्मा बनने और से खूब ई मीठा। लहसुनमा जर सुलुक गए बाटे, एकर गुरम्मा बनी। अरे नाई दा, जर सुलुक त मनई का है, उ तो लहसुन है। जैसे जर सुलुक लागत बा कौनो खोंड़रा भय बा, ओही के दतवा निकाल के रख खोंड़रा भा बाटे है। काहे पता, बात समझ में नाई आ, जर सुलुक त मनई जाता है, हैं? बतावल, हमरे आगे का कुल 17 ठो कुकुर, 15 बच्चा दे है कुकुर, मार छटकाए दे अब चारों ओर। हमरे घर में एक है, हमें दादी कहे बदे, एक है, गदेले गदेला नाई है, हमार खूने खौला था, जानू कि नाई? तोहे दादी बने के इतना शौक बने, जो कुकुर बिया के 15 ठे, 17 ठे छटकाए दिहन, और नहीं से दादी कहवाए ला, हम बने हाँ, बस के। अरे तब का, कुकुर बिलारे से हम दादी कहवाई, हैं? तो तोहरा सब एक रहे कवन मतलब बा? दू दू जनी खाओ, बछिने रह जाओ दू दू जनी। आय, ऐसे आय, कबो मत तो हम कहा। दादी बनब। अब ही नन्हे उमर समय का बा, जब लड़किया हाँ, होई तब आय, तब का। ना। बुढ़ाए जाही तब, इनका सबका उमर समय होए। अबे उमर समय ना आए बाटे। का जानी कौन जुग जमाने उमर समय होए। हम उठ के चली जावे घाटे, चैला बोझाए जाए, तब इनका सभी के उमर समय होए। अब आय? देखा, शादी के 5 साल भय बा, अब कम से कम 7 साल और एंजॉय करब ओकरे अरे बाद। तब का? अबे 7 करे 12 साल में गदेली गदेला होई ही। हाँ, ओकरे बाद जिंदगी भर लड़किवा हुआ लग रही। हमारा 12 साल बीत गया, अब जिंदगी का हमरे कवन भरोसा बा कि कै दिना हम जियब, कै दिना ना जियब। आए, ओका सबे के 12 साल बीते तब गदेली गदेला बदे सोचिहीं। अरे राम हो, जमाना जरत बा त हमरे घरे के मनइयो जरत हैं। जमाना के हिसाब से मम्मी सही बताए, 12 साल कम बाटे, जानू। अरे तब का, 20 साल अगोरिया। अबहिन हम खुदे लड़किया है, खेलावे के मन कहत हमहीं खेलाइला। त का करे तोहर माई बाप बियाह कइ देहन, राखे रही होती, हैं? जब सियान होतू तब करतीन। अरे वो तो गाँव देश के मुँह के लाज रखा थिन तब बियाह कइ देते, नाहीं तो कौनो माई बाप अपना थोड़ी ना बेटवा बिटिया। तू का अपने बेटवा बियाह कइ दू? चुपई रहो, हम अपने बेटा को बियाह कइ दिहा। हम थोड़ा जानत रहे कि 12 साल के 22 साल अगोरे, हम थोड़ा जानत रहे ई कुल। गाड़ू लोगन छोड़ छोड़ परदेस गए, लड़किया ईंटा पाथर पर से जन्माई ले का, ज्यादा मन का तो ही जन्माई ला। आई है, बात ना बात, ई बहुत बोलत है, हैं? निक कहत हम नेवरे, हम जेकर संगे जस करी था, अब जसई होत है, हैं? हम ना बोले तो कुल अब जसई होत है। धुआं फूटे जाए, ऊपर पर आ जाए, हमरे घर के मनई हन। चली देखी वो का गढ़ाता हिन, उनकर अवर ना ओराता का करता हिन। चली उनहूँ से कही, ये तो 12 साल, 22 साल बताई हैं, उनहूँ चली देखी का कथत बुथत हैं, देख ले। अरे का दुपहला छड़ुए बहारा होए? तो का करी? का करी? यह जीव दर्रा तो हमार खूने खौला था। हला गए रहे हाँ खेते कोरी, बेल पाए रहे खेत आए, तो ओकरे बाबू के बड़ा नगद लागत रस को फोड़ के दे दू रस। अच्छा हम एक बात कहवइया रहे, तोहरे ना जाला लेसे त हम कही। बोली? बोला। कहत रहे, सबके घरे देखत आई, हाय, आए रही पाँचों बहू। और हाँ। उनका बिटिया रे, हमरे बिसर जात है। उनका बिटिया आए रही, ओकर भौजाई के बेटवा भा बाटे, कहत रही, "अम्मा, गावे के बस सोहर," हैं? तो गए हो तू गाय आए हो। अरे, वो तो हम जाबे करब, हम तोहे थोड़ा पठावत हई कि तू चला गाय आवा, हैं? हम तोहे कहे नहीं आई है। बेलवा गिरे राम कह लेता, जाए, जाए, ओकर बाबू को बड़ा निक लागत रहा सा। पी जाते हैं, घोर के दई दू। अरे दीदी, दे दे, तू घोर के दई दे, होती पी ले। हाँ, तू खिया जाबू। हम एक बात कहवइया हई, हैं? सबके घरे हम गावे बजावे जात है, बिटिया बेटवा होत है। अरे हमहूँ कबहूँ दादी बनब, हमरे घरे बिटिया बेटवा होई, हैं? अरे अबे हमार उमरिये का बात है? हाँ भाई, अब तो तोहार नार काटा है, उनकर नार काटा है, हैं? तोहार उमरिया का, उनकर उमरिया का, इहे हमार खून खौला था। उनके कहा तो उनके जाला लेसा, तोहे कहा तोहरे जाला लेसा था। ठीक बाटे, हैं? आज के बाद हम ना बोलब। ठीक बा, अपने अपने मन के सब करे, जेकर जवन करे खोए। हम बता देता ही अब। दीदी के 5 साल आए होई कि उनके नाई कहा थे, हमें 2 साल भाई और कजनी का बुढ़िया खौआन बाटे लड़किया भी। एक तो कुल काम उम होई गई बाटे, अब चलत ही आराम करब। एक ठे बूढ़ा हईन, तो दुपहरवा दिमाग खराब कर दीन है। उन्हें लड़किया, लड़किया। ए छोटकी, यहाँ आ तो। आवत है दीदी। आओ बैठा। बैठ, बैठ, छोटकी, बैठ। बुढ़िया देखा, देखा, उगान में पतन का? हाँ दीदी, हम उस कहत रही हैं। का कही ने तोसे? लड़किया भी दे। का? चली दोनों मिली कतौ चुराई लाई का एक लड़किया? चला, चुराई के लाई जाए बुढ़िया बीरू। का दुल्हन तुम चोरी कर ले तू का? अरे का करबू, जब कहा थे तो का करबू, चोरी न करे पड़ी। पगलाई गे बा भाई, लड़किया उड़किया मत हुआ। अबहिन एक बात बताई। हाँ। देख, अबहिन हमने खुदे लड़किया है। हाँ। फिर अब्बे लड़किया होला तो ओकर हगा, मूत, नहवाई, धोवाई, दवाई, दर्पण, पता न कैसन लड़कियन तो देखी रे, एमल एमल दवाई पियाई। का पता जब हमने पूरा सिसुइया पिया दिए, मर मराई जाए तो औरो। और का ना दीदी, बुढ़िया तब लड़के लड़के लाग रहा था, जाना तूने। अरे देश गाँव के देखा थे, सबके लड़के बच्चा होत बना, वही सुनाऊ लहलात है, सोचा है हमरो घरे में खे आई है। हाँ दीदी, सही कहा था। हमने तो खियाई नहीं पावत है चाउमीन, इज्जा पिज्जा, बर्गर, ओके कहाँ से खियाई? ओके तो रोज लॉलीपॉप चाहिए। हाँ। हाँ। बुढ़िया के बड़ी कंजूस बाटे, कहाँ से लाई के देई? सही बात कहत है। और एक बात कही छुटकी। हाँ दीदी। अबहिन होवाई मत, कम से कम 10 साल मत होवाई। हाँ दीदी, सही कहत है। हम तो 12 साल क्रॉस कर देब, अबहिन 5 साल, अबहिन 7 साल होइबे न करब। और तहूँ कम से कम 10 साल तहूँ बराई दी। और का ना दीदी। हाँ, बुढ़िया कैसे बनाए जाए, बुढ़िया के के करे रहत है। हाँ। अब कुछ कही ना, कह दू नैहरे चले चला जाए। हाँ, नैहरे चल चले के सबसे बढ़िया रही। हाँ, वहीं चल के आराम से गुल्ली डंडा खेला जाए हमने बगिया में चल के ना। हाँ। हाँ, चल ठीक बाटे। अब अच्छा बुढ़िया आई अगर कही ना, कह दू मम्मी हो तू ही होवाई ला। ऐसे हाँ बोल दी। दीदी, सही ऐसे कहा। बोलबी ना फिर दोबारा कही ना, शर्माई जाई अपने बुढ़िया। सही कहा तू। और काम वाम होई बा? हाँ, काम वाम होई बाटे। खाना खाऊ? हाँ, खाए हैं। अच्छा, चल अब बुढ़ियो खाए हो, जा आराम करा, हमहू चलत हई आराम करब। ओकरे बाद जौन होई देखा जाए। बूढ़ा ना बहुत भूत सवार बा, लड़किया, लड़किया, लड़किया। अरे बुढ़िया कहत रही गुड़ मिठिया बनावे के, उहे बनाए है। अच्छा। बेल लइके आ रही दीदी, वही के रस घोर के दे है बुढ़वा के। बेल, बेल, बेल। का गुड़ मुसिया बोलू बहिनी? गुड़ मिठिया। अच्छा, उ का होत है? अरे जौन अमवा डाल के, गुड़ डाल के खटमिठिया। हाँ, हमरे नैहरे में खटमिठिया बोला जाता है। उहे खटमिठिया। अच्छा, अच्छा। हाँ। जाए दा, अच्छा, जा आराम करे, खाए ना होत खाए ला, हमहू जाती आराम करे, ठीक बा? जात है दीदी हम, तू जा आराम कइ ले। हाँ, ठीक बा, हाँ, जा। जात है। नहो लकर लक के बोलत है, जैसे हमार अइया नहीं बन जाइए। हाँ, नहीं तो अब बुढ़ना के मशीन देखाती लड़किया पैदा करे, रखे मशीन मंगाई ले का लड़किया पैदा करे वाला, ताकि जय जय ठे कहे तय ठे देवाई दे लप्प लप्प से, चाहे बिटिया हुआ चाहे बेटवा। का बोलाऊ है? का बोलाए है? तू तो हमार आगी धरे जाए बाटा। अरे का बतिया में आगी धरत है, जर जा तो कहाँ से रचबू? रचे के तोहरा ढेर ध्यान बाटे। हाँ, बताओ हमें, हाँ। हमरे बहुत रिस लागत तोहरा बात सुन के। केथा बीने? तू ना है कुछ बोल सकता, हैं? हम ही जवन बोली बोली, हमरे बात के खियाल करत है। का भा, मार के हम का, का? हाँ, मार करे, कतल हो जाए, तबे तोहरे करेजा ठंडक मिले, जाना? अरे देखात ना है, कौन ओरी कुछ? देखात ना है, कौन ओरी कुछ? का देखाए? कुछ देखाए, कुछ हुआ जवन देखाए, का देखाए? बिगड़े का न तो का? अरे के बिगड़े? जे बिगड़े हमरे मुँह ना आवे आटे, जे बिगड़े ते गन्हाए, ते का जान लो करवा। तो रोटी ना आए पाए क्या? ये भगवान तो ऊपर पर जाए है। ये देखा, हाँ। गए रहे हाँ पाँचू के, उनके पतोहिया के बेटा भा बाटे। लड्डू ना दी तब? ऊपर पर कर ले दुआ। जानक नहीं बात सुनो पर। अच्छा, बता, बता। गए रहे गावे, ओकर नात भवा पाँचू के। हाँ। त उनका बिटिया अच्छा, एकर मतलब पनवा नाई पाए के। अरे हजा गाड़ू, उनका बिटिया बोलावा ही आए रही। अच्छा। कहे काकी चला रे हो सोहर गावे के। हाँ। हाँ, गए रहे। अब कुल मेहरारू मिली चारों ओर से, का बहिन तोहरे ओरी कहिया खुशखबरी सुनाए, का काकी, का भौजी, जैसन ते कुल कहत हईन, मिले न हो परावन। कहाँ करे भौजी? हाँ। तोरे पतोहियन के अब कौन जवाब हम देई? जा लहे देखा ओकर बाबू, लुगा से हम मुँह तोपे तोपे चली आए घरे, हम केहू से कुछ बोले ना, जाना कि नाहीं। आ ये माई लोगे, माई लोगे से कहत है तो माई लोगे लड़त हैं। डाँड़ बान्हे हैं, डाँड़ बान्हे ने जाने के 7 साल बान्हे हैं, जाने डाँड़, ए जाने ये बता कै साल बान्हे हैं, जाना, बेल के रस देहे सही ना तो है घोर के। घोरे तो रही, लेकिन नगद ना है, घोरे मीठ ना है। नगद का करे घोरे, आय? जैसे ये माई लोगे मालकिन हैं, मीठा हमरे अमान का बाटे घोर ना सकत आई करस का, इतना लराब निकाल के घोर दे, बुढ़वा नटाई चढ़ाई दे, पी ले, आय हमार बुढ़वा नबा हमें, आय, ये सभी काम दे ही। तो हम ही बताओ कि तब आखिर का कही, का करी, बताओ। हमार तो मन कहा तो ओकर बाबू, हाँ। तू कुछ बोला, अब ना बोला तो तोहई कोनो कुछ सोचा समझा। सुन, हम का जानते हैं? बोले को नहने का कही बतिये ते ठीक कहत है। हाँ। अब नाती पोता खेलावे तो मन कहे बुढ़ापा आइ के बा, हाँ। हमहू सोचे रहे ओकर बाबू कि खटिया पर बैठी रहब, हम पलंग पर बैठी रहब। एक बात कही। कहत है लड़किया कुछ ना कह पौतिन का। आ का जानी, ओ फरपारा जाए ले आए हैं तोहार लड़किया, तोहार पतोहिए, हमके का का कहत है ने, हाँ। तहीं कुछ जुगाड़ बनौते ने। चुप रहता ओकर बाबू, तो हाँ बुढ़ाई जाए, उहई बात बोलत है। का भा? अरे देश दुनिया का कहे कि बुढ़ाई जाए, तब अच्छा ये देख, कौने दुल्हने से कम लागत है। हाँ, ओकर बाबू ई तो कहत ही ना, वो मिलन परावन ना, हाँ। कहाँ भौजी त जेतना ही बुढ़ात है, उतना ही निखरत है, जाना? हाँ, आज से नाहीं मारे रहा है। आज हम चश्मा लगाए रहे, निक देखने आए पे। अच्छा, अच्छा। त कहत है, तनी, तनी कुछ जुगाड़ बनाओ। चुप रहता ओकर बाबू, तो और दिमाग खराब कर। अरे, का दिमाग खाए जाता है, जब उन्होंने ना हुआ तो ताहे कुछ दिक्कत ना। अरे, देश दुनिया का कहे? देश का? दुनिया ससुर खाए के दे, परेशान भई है। ओकर बाबू हो। हाँ। नाती नाती, नतिने नातिन होत हैं और गैर गैरई है, जाना। ये देख, अपना होई जाए कन, एठे कहावत ना सुने हऊ। कहावत का, दुनिया में पिटिया बजा बजा, बाबा दिहले टीकावा से हुरा हम ते जबो, बलमुआ कैसे बालमुआ कैसे तेजब हे छोटी ननदी, बालमुआ कैसे तेजब हे छोटी ननद। अच्छा, ई बताओ, अगर बालमुआ जब तेज ना पाए, उ बालमुआ कतौ भेज दे, अगर होइए कौनो जुगाड़ त कौन बेजाम बा? बताओ। बाबू, तू ना बुढ़ाए गया, तोहार पता नहीं मन रहा था भाई। ये देख, बुढ़ान भले है देहिया, बुढ़ान मना नाई, पागल। मना थोड़ा बुढ़ान। चला, ठीक बाटे है। हाँ। गए उनके लगे कहे तो छनछनाई पारिन है, हाँ। इनके लगे कहे तो ये छनछनाई पारिन है। दुनिया के उहे हाल बाटे, हम कुछ बोलब ना। जाना? हाँ। गोबर धरावा पाथ है कि हम जाता ही पाथ है। अच्छा, जे पाथ ले, जे पाथ ले, लेकिन समझ। चला, हाँ, ठीक बा, समझ समझ भाई। तन के। ठीक बाटे, हाँ। जाते हम पाथ है जा। जा, जा। और रसा ना पिए, पिए है रसा कहा था अरे ना? पिए रहे का मीठ ना जा, चल जा, जा। एक खेवर तोरे आवा, हम घोर के दे दे, पी जा। जा, हम नटाई जा। जा, जा। अरे राम हो, जाई पाथे आई। हाँ, अरे पोता पोती ना आए हैं, पोता ना आवे तो का करब हम? अब भाई कुछ तो कुछ जुगाड़ कर हक पर है हम ही के। अब इतना बुढ़ाना उढ़ाना आई है, इतना टेंट पेंट से बात ही चली था रास्ता, भले काका कुल कहा थे, लेकिन कहा थे काका तो जवाना ही बाटा है भाई तू, तब हम बुढ़ान थोड़ो है। अब हम खुदाई छाती ठेलाई लगाई दे, डबल टिबल टीम खड़ी कर दे क्रिकेट का। हाँ? हे दुल्हन हो। हाँ, बहुत दीदी। भारी बा छोटका, एका उठावा और ले चला ना, कुल्हवा आ ये बाटे गेहूं उहूं घरे में, अब हम भर के बड़का ड्राम फुल हो गया बा, छोटको यहू भर के रख दे, या जाए हाँ, दोनों जने। और देखत हऊ, बुढ़िया हमन लोग के काल समझाए रही, आज देखत ही बुढ़वा के लगे खुदे जाए बैठी, पता न का भन्नत होए, हमरे ही लोग के बारे में चढ़ावत नहीं होई। दीदी, हम तो देखे बड़े हंस हंस बुढ़वा से बतियात रहे हैं। आई रे मैया, बुढ़वा से? हाँ, जाए दीदी, बुढ़वा से। उनकर आदमी हन, बतियावल जाए दा। तनी कम से कम यही बहाने फंसी रहे, हमने डांटी ना। हाँ दीदी, सही कहा, तो चला उठावा ले चली। चला। बड़ा भारी बड़ा हरियन भारी चल का बात है। हरियन जात हो रानी मोरी। चला। अरे राम हो, सकरा झउआ हगत गई हैं। पाथत पाथत हमार जीव जर जात, सुलगावे जाए। तब नहीं कजनी कैसन जीव जना हमार भा बाटई है। अरे राम हो, मने जैसे चक्कर जैसे आवत। का होई राम मरे। अरे मारे। आह, अरे बाप रे। का है मम्मी? ए मम्मी, अरे हमरी माई बन गई। कैसन गिर पड़ गया? उठा, उठा मम्मी, उठा। अरे राम। का भे? चल, हम खटिया बोला रे, हमरे को चक्कर आ। क्या है? कतौ लाग उग नाई बना? अरे मम्मी, तोरे धोतिया में बड़ा साड़ी ओड़ी लाग, वो माटी ओटी लाग बाटे, अरे, साड़िया में। लगाई दिया राम हो। ले चल, हमें खटिया बोला। चला, चला, चला। चला। आवा, चला। अरे बापा रे। दुल्हन ऐसे बैठा। बैठा। अरे राम हो। सोवा, पानी जो निकाल छोटकी। जा फिर। पानी लेकर। अरे ओलरबू। मन नहीं। अरे, पानी रहा। पेट पिरात बा? अरे राम हो। ढकनी ना उतरे। गए रहे गोबर पाथे। ओकर बाबू कहाँ गए रे? ओकर बाबू बुला दी का? जा तबे रुका, जाके बाबू कहीं का दवाई लेके आई है, का भाई बताइबू? कुछ ना है, का भाव चक्कर आई यार, का भावा? चक्कर आए बा। हो पानी लेके आओ, छोटकी पानी पिया। पानी है। अरे बापा रे, ओकर बाबू बोला रच के। पकड़ा, हम बुलावत है, जो छोटकी बैठ। घरे में जो रहा तन्ने। अरे राम हो, ये खाएन हन का, हमरे चक्कर आवत आटे न, कुल चली गई छोड़ छोड़, एक जनी कहाँ मरत है। अरे राम हो, ए ओकर बाबू, ओकर बाबू, एला का जनी कहाँ मरत रहत हैं। देखा था तबीयत खराब बाटे। का हो गई रे? चक्कर आ उठाई उठाई बा। अरे बैठ तू न, लोटा के पानी ले है, आहू, आहू। कच्चा तोरे आवा था। अरे, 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 गोड़, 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 बैठा तू। अरे, बैठ तू, कतौ बैठ। अरे राम हो। का बा, कैसे ताकत है, अरे राम हो। ए ओकर बाबू। जात रही गोबर पाथे बाऊ, हुई हाथ गोड़ चितराए के एकदम ऐसे उलट गई ना मोबाइल के। तबीयत खराब है? तब चल, डॉक्टर लगे, चल, डॉक्टर लगे, चल, हाँ, चल, चल। चला ही आ, चल। उठा। पनीर रच के देखा। डॉक्टर लगे, चल। पी ले, पी ले। चल के नुकसान कर दे। नुकसान कर दे। चल रहा। अरे तो पनिया में कवन नुकसान चुप रह तू, जाना कि ना सुना के हालत खराब। चला ओकर बाबू डॉक्टर से दिखा। चल डॉक्टर दिखा दे। चला। हाँ? चला ले जाके। यही बनवा दे। अरे। यही बनवा दे। ए बुढ़ऊ। जवन है, जवन मैडम है, अच्छा, वो मैं तो पता की मैं करता हूँ। अरे पतरको का को, वो तो बच्चा वाली डॉक्टर है ना। अच्छा, तू चुप ही रहा, तू हल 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 जिन करा कर। अरे। पढ़े लिखे ना है, से एकर आशा के? बच के बोला। आशा कौन जरूरत बा? अरे राम, तू बोला तो वरना हमार जीव नगद ए बुढ़ऊ, इनकर बीपी ऊपी लो बाटे और ई आशा बासा के रहा तो हम थोड़ी ना बीपी बीपी तोर बढ़ब का? तू का जान पाऊबा, और है बोलावा जाना। बीपी बढ़ावा। अच्छा, हटाओ, पहले बताइए। चल, हटा दे। हे दुल्हन, रख के चल, जे हटा के जे हाँ, अरे, तो चक्कर आवत, ग्लूकान-डी घोर के देई, नमक पानी घोर के देई, ये देखा, नहीं तो खबर है कि चौथी के ना जिन क्यों लगा, अरे, जाना कि नहीं? दुल्हा के बैगवा में ग्लूकान-डी बाटे। वो घोर के देई, चक्कर नहीं ले, पैसा फालतू बर्बाद मत करा। ले आता। हाँ, बढ़िया है। का बताओ? ये से छन छना जाना, हमें कुछ दूसर रंग रूप लागत बाटे, तनी बोलाऊ त मैडम। आए कवन रंग रूप बा? नीलहका, पियरका, हरियरका। हाँ, उ है। नीलहका, हरियरका, पियरका। वही बोलाऊ त आज के त कुछ जांच पड़ताल कर दी। अब बताओ बे, तब ले चला। जो बोलवा सदरवा दिखाई दे, बताओ तो। हाँ। यही लग लिया, चला, हमें हमार जीव नगद ना आएगा। अरे राम। अरे तो भगवान। तक हमार मन दूसरे के सिर्फ खटाई खाई। अरे राम राम। ए हो। अरे बात ब्या, अब दादा बन गए हम। बड़की बात छोटकी की। अरे राम, मन हमार कहाँ खटाई खाई के। तो हाँ, तब मेरा चाहे वो पतोहे खो चाहे तोरे होए, हमका खिलावे मतलब बा। चला, पापा कहवाओ। चल, कुछ दिखा देता हमें। अरे, लेकिन का? हमें विश्वास बा पूरा। हाँ? तब हमें विश्वास। विश्वास बा? ये देखा, खाली सीढ़ी ऊपर नीचे, ऊपर नीचे, ऊपर नीचे, ऊपर नीचे, ऊपर नीचे, छाती दाएं करा, ऊपर नीचे, ऊपर नीचे, बस, कौनो दिक्कत नहीं। ठीक बा। भला तो हमें बता दी। बताए तो हम देख। ए दुल्हन। जे जान, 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 का बताऊँ कुछ। आवत नाई है, जो नहने रह दे क्या? ये देख, हाँ। तै आराम से बैठ। हाँ। हम जात ही ने, कुछ फल फ्रूट ले आओ, मिठाई ले आओ, ये देख, खाए रहबे। तो का दिलवा मिठाई, अंगूर, फल फ्रूट नियन होए। लेकिन ओकर बाबू। हाँ? पतोहिया जनही गाँव देश जाने का। अरे पतोहिया जनही जैसे लागत, काहे ना पतोहिया होवाई दे दी नाम का। इहो बात सही कहा। हाँ? जौने सभी नाई कह पाई तो हम कह के दिखाए। है तब काहे? इहो सही कहा। का बताइए, बस के बराबर की ना। जा, हाँ, जा, आराम। इहो उलट जात है ना, उलट जाई। आए उलट जा तू। अच्छा, ठीक बा, जल्दी लौट आओ ओकर बाबू। अरे राम हो। पहुँच आए घरे यार, फल फ्रूट मिठाई लेके अब आराम से चली, खियाए पियाए। अरे का तू आवत हा पीछे पीछे, तो हऊ चाहत का? तू गदेला भा नाम के। गिरे जिन रे, पंचर होई के साइकिल ससुरी के, वो बनवाई लिए हुए ते का की की। अब एक कुकुर बिलारे मारे हैं ना, जीव के एकदम कबाहत कर दिया। कौन हर कुकुर कुकुर, कौन हर कुकुर कुकुर, हम तो ससुरी हम उबिया जाता है। यही बिना जवान है, बोलाए, इनका से राखे बाटी कावरा दे। कहाँ बाटी हो? कहाँ बाटी हो? अरे अब यहीं तक ओलारी नहीं हो, उठा। आ गया ओकर बाद। हाँ, आराम से। उठा। अरे राम हो। आराम से उठ। उठा दे। हटाओ, ये हटाओ। तोहरे तो जैसे अरे अब हाई होत बा। हाँ। ये ओकर बाबू सड़िया छोड़ा। अरे राम राम। अरे माई। अरे माई। ये देखा। ये ओकर केहू आवत का बोलत रहे कौन? उठा बैठे में बड़ा दिक्कत। ये देखा। तोहका अंगूर ले आए है। का करा ये बोल दिया। जैसे अंगूरवा खाऊ ने, हाँ। तो उहा होए। भले पानी वाला चीज लिया कर, जब ये पानी की कमी ना हो। हाँ, ये देखा। अरे राम हो। ये देखा था। तोहका ना। ये आ देखा। हाँ। है, तब का बर्फी ले आए है, बर्फी। अच्छा। हाँ, खा, खा। खाता। खा, खा। खा। खा, खा। ये लेकिन सुनुका, कहा ताही ने, हाँ। अगर तू तोड़बू ने, त लड़किया के ऊपर जरा जाए। ये देखा, हम तोड़ तोड़ के देता ही ने। ठीक बा। अरे मोरी माई, बड़ा मजबूत पेड़ बा। आराम से खाए जा, एको कमी ना होई। ए बाबू, तुम खा लो। आए हला, तू खाई ले, हम खाई ले, तू जाना ला, हमहू खाई ले है, खाई लेते हैं। हे ओकर बाबू। हे ओकर बाऊ, हमरे उनकर बाऊ। आज एक दुई महीना से देखत देखत हमें ना चाही। हले, ठेवा ले ले। दुई महीना से देखत रहे तो भैया ठेवा ले ले। अपने दिल जानी खियावा, हमें ना चाही, ठीक बा? खाबे कर, जरा ऐसे। हाँ। हाँ। हला, हे खा ले। तबे कहत रहे का हो, गैस बना बा, गैस बा। गैस बनाए बा, माँ? हाँ। अब तो हमरे घरे में गैस बनो के इतना पेट फूल जा। गैस नाय बना बा ना, हम पेट से बाटी। आ जब तू सबे दुन जन नाय कह के देखाओ, तब हम देखाए कह के। जरा सुनगा। मुँह में करिखा लगाए लिए हो, अरे हमरी माई हो। अरे करिखा का पोते, यही जाते पानी के धो ले। इतना इज्जतिया हमने ना भाई बा। इतना इज्जत। ए, कौनो तोहरे नैहरवा मर गयन का रे, ते रोवत है? अरे नदी कर, तू मर जाता, मेहरी मर जाता, बिटिया का मर। काहे के रोवत है ते? भौजी बनबे। अंगुरी जिन फोरा कर। आए हम खलिया आए तो जाए तो हम अंगुरी फोरा। घाबड़ हो जिन। हाँ। आए तो सक्का अंगुरी हमारे ना फोरा ही आवत। तैने? अरे, निगुरिया पहुंचाता। गोठा तो ओकर बाबू, गोठा तो। ये दे, हमरे गदेला के जवान है, हुए निगुरा तई ओकर पोछे। हाँ। निगुरा, निगुरा पोछे, निगुरा पोछे। करे? हाँ? तोहरे लाज शरम ना लग बेटवा। केथा के लाज? बेटवा परदेस बा तू। तोहरे से। अरे बाबा। इनके सभी के लाज शरम लागत रह क्या? आय? तू सहे ना होबू त का करब, जिंदगी में बुढ़ाई बेर मर जाब, का खिलाऊ? अरे नदी गड़ू, इतना पैदा कर, दू दू ठे बेटवा, चार चार ठे बिटिया पैदा कर छोड़ दिया। अब भाई तक लड़के में खलवास ना बा। अबे हम बुढ़ा थोड़ा हुआ ही हम। अरे हमारी माँ, चाची, जरा ले से, जरा खाई त जरा सो गई। हम एकर ना ले। अरे रे, हमारा ये सास ना है, पूरा गौवा नदिया कटा बुढ़ाई में लड़किया बा। हाथ दबाई दो। ला, ला। छू जी, बाहर जानो नहीं। पागल हो गए भैया। अब हम जा नहीं घरे, हम रहब ना। हाँ? अब जी बताओ। तो मैं सोचत है बुढ़ाई में हम हाँ। के लड़किया खागा सब सुन। हे ओकर बाबू। बेटवा खिलावे सनम देवर और ननद। अरे हमरी माई। काहे तक निपटवाए देही हमार 100 रुपया और तब जाई। 100 पोते दुल्हन के तब जाए। 100 पोते, 100 पोते तो 100 तो के हमार निपटाए कुल? इहे बुढ़वा नदी गड़े निपटाए और उ कोखिया में मरु जाता वो। देखा था? ए, सरापत हरे खाई लेते, लेकिन पैसे पोत के तब जाए। फेंक दी, फेंक दी, बड़ा मेहनत से ले आए हैं। हाँ? मेहनत से नदी गाड़ू, घरे में सब्जी ना जुटत बा और मेहरारू का अंगूर खियावा जात बाटे। काहे ना किया? हम यही रहे पाए तो खाब ना तो पानी कमी हो जाए तो तू हमें चला बुझियाओ वो। पानी कमी, अरे हम तो खाली ही में आग लग जाता है। आप दिल लगाओ मेहरारू हमरे बस। मतलब बुढ़ऊ डंडा छड़वा तू। अरे हमारे भाई। डंडा छड़वा तू। और तू बुढ़ा, तू तोहार का ए, ओकर बाबू से पेटवा में चाप दे, मर जाएगा। पेटवा में चाप दे, वो भाई है, ये कहीं कपड़ा फोड़ दे। ए, टका देला। तनी शरम ना आए तोरे? शरम? हाँ? हमार भतार अच्छे बाटे, हमारे भतारे खवाई। का, कतौ अंदर से लई आई है? अरे का, शरम लाज के कवन पता भतारे का? दीदी का भाई? अरे दुल्हन, यहाँ, एह दिन जा खड़ी हो, एक चीज बता। अरे बतावा। टाटी जिन देवा करा हमें, जरूर ना हवा लागे देवा करा बताई हमें। ना, या तो देवर आवे वाला बे, या तो ननद आवे। अरे बूढ़ा, ई का करू तू? अरे का तोहरे से के ना होए त पानी में आग लगाई दिया है, गए भैंस पानी में। अरे दीदी, ये करत जाइए, ए, दाई, दाई। भैंसिया पानी में गई, कैसे नाने कहा था, अरे, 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 क्या? ओना जरा था, जरा अरे, था। हमने का जरी? तू तो हमने देख के जरत हूँ। तालाब में गई भैंसिया दुल्हन निकाल ले आई। हमार खोपड़िया में गए बा। हमार खुशी देख के हमके जाला ले साथ बा। ए ओकर बाबू, हम ए सोहर दुल्हनिया। सोहर गवा देता ना एनन तो। की ही पगलाए, चल बैग उठाओ आपन और हमार चल, हमने नहीं हाँ, चल। हम चली। अरे, हमार नेपटवा दे, सब, सब, सब जाए। एक तू सोहर गाए दे। ए, बधैया बाजे, अरे बुढ़ऊ, दुल्हन बैठा, तोरे बैठा, आगे। बैठा तू। एठे गाओ त, गाए थे, बधैया बाजे, दुल्हन तोरे अंगने में, बधैया। आग लागे बुढ़ऊ तोरे घड़िया में। ए दुल्हन, ऐसे कहा था ही, तनके ना तोरे देवर आवे वाला बा। देवर ना आवे वाला बा। देवर ना आए? अरे खेलाऊ? अरे कुल आए, ऐसा तो बोला का, था तो का देवर। बड़की भौजी कहे, तो का छोटकी भौजी कहे, देवर आवे वाला बात है। और आए सोहरवा गाय तरह से देवर आवे, आवे, ना ननदिया आवै बधैया बाजे, दुल्हन तोहरे अंगने में बधैया बाजे तोहरे अंगने में। ए दुल्हन, रच के नाच दे। अरे, एतना जिन केउ जरे, रच के सब नाच दे। हाँ, हमरे खुशी में सब शामिल होइ जाए। ए, देख, अरे, बूढ़ा कहाँ है? तोहरे नाई होत रहा तो नहनन के, और होत तन के नाच गाए दे। तब का? नाच गाए दे। हमारा छवानी पिसियो पीस दे जाओ, तब जात जाओ। हे दुल्हनी, नाच तन के नाच नहने से। ए, ओकर बाबू। हे देखा। हाँ। नचबू का तो हम? बैठे बैठे पेटवा ना। फांस ले लेता। लड़का बैठा से लेता। देखते ही पाप लागत, पता नहीं कैसे है। तो बोले केहू नजर ना लागे। तो ए दुल्हनिया, चल बैठ जा। ए दुल्हन, ते संभाल तो सुना, देखत हो, इतना कुल निकला बाटे। चला, चल, चला। ए दुल्हन, संभाल। अरे बुढ़ऊ, तो आप के सुनब हमने। अरे मोरे माई। अब कैसे सफर है? का होए, कैसे? बैठ जाए। बैठो, बैठो। बैठो, देख। ये उनकर बाबू, के पीसे घसे, के हाथ गोड़ दबाए। यह तो हमहू सोचा था, पिसुआ छवानी करे के चाहत है। तब ये अंगरा आगे तनी हमरे बुढ़वा के खाई देवा करा, खुरपी खोस देवा करा, जाना। डराई जाए लड़के पड़ के। तब का, जात समय नजदीक बाटे है त कुछ भी हो सकत है। अरे अब का बताई हम। तब। बड़ा जियरा कैसे, कैसे? और बतावा काकी। बैठ, बैठ बिटिया, बैठ। बैठ। अरे राम हो। और हाल चाल? अरे बहिनी। हाल चाल का पूछत है बिटिया? ओ नानी दुनो पतोहिए भाग गई अपने अपने नैहर झगड़ा कइके। काहे काका? ताही बता। हे बिटिया, पेट से हम बाई जानता ही हऊ, सामराज जर के हमरे घरे में पूरी नया नहीं गदेली गदेला, नहीं गदेली गदेला, तू जानता ही हऊ पूरी। हाँ, हाँ। अब बहिनी कैसे हम पेट से भाई है, त यही जाला के मारा चली जात गई कि कहाँ मुँह देखाऊ हम सभी। अब बहिनी, अब मेहरारू को हम कैसे का करी, के बनावे खियावे, कैसे हम पार होबै? रहा दा काकी, हम कह देबै। अरे अपने भौजी के सौर संभारे, तोहरो संभार देबै। त रहबू बहिनी तब हमरे? हाँ, बहिन रहबै 2 महीना। ये ओकर बाबू, एक ठे धोती साड़ी लुगा लेता दे दी है, अपन अच्छे से विदाई कर तू नहाने उड़ गया, भले भागे। हाँ। सोने चांदी। जा बहिनी, तब संभाल दो। ठीक हो। कहवाओ तोहरे काका से, जा बहिनी। ठीक। हाँ, जा, जा बिटिया, जा। अबे बाद 2-4 दिन टाइम, तब। आता है ने, कुछ सोना चांदी चीज जा दे दी भाई। तब का? हाँ, नगदे दे दी भाई। चला, अपन जाए। काहे कि अब टेंशन जी ले, चला। चला। हाँ। चले घर में लग जाए। ए, पकड़ा, उठा दी। अरे बाप रे। ऐसा संभाल के। जल्दी, जल्दी आवतन क्या? अरे बाप। अब भाई।